बाप के ऊपर ना, वैसे हमरे माई बाप के ऊपर हमार हक बा, हमारा हक उनकर ऊपर। वो हमका कइ सकत है? उनका कितना दे दिए हम? तै तो दे देता है, हमरे कमैया देते ना हुआँ। तोर कमाई नहीं दे, समझे कि नहीं? तो आज बताओ कि केकर कमाई देते हुआँ? जब कुछ पड़त है तोहरे नैहरवा में ना, कहबो कि चला हमरे बहिन के बियाह परा बा, हमरे भैया के बियाह परा बा, हमरे भैया के बिटिया भई है, है ई दे के है, है ओ दे के, हमके का का दिहे? तोहरे टाइम पे दिहे से ऐसे ना आए भया है। हाँ, तब के देता? माई पाल पोस के बड़ा करे बा, समझी? माई पाल के उनका बड़ा किहे से आई है बड़ा। हम का जानी कि हमका परदेस में लेके आए हैं तो इज्जत से रखते तो रही। इज्जत नहीं तो कब इज्जत से रखत है? और का, रखते ही है। कब इज्जत करे ही? जितना कमात है सब ले जाके माई बहिनी के लगाई देते हैं, खाता में दे देते हैं, हमका देते का? हे का पहिरे है? के बनवाए से? तै नहीं दिए है। नहीं, तब के दिए? नहीं पहिने। कौनो दूसर भतार रखे है का? ई दूसर केउ दिए का? हमार दूसर भतार नहीं रखे, हमार भाई बंद दिए, समझे कि नहीं? तोहार भाई बंद हरदम जामा रहत हिन। का रे, कहाँ गए? पूरा चारों गैती बर्तन हुआँ, उ पतीला फेंका बा, हियाँ टाठी लोटा, हियाँ टाठी लोटा, चारों गैती कुल बर्तन ही बर्तन फेंका बा। कहाँ गए रे? देखाती नहीं है। ई नाई कि माज धोई के घरे में धई देई। कुल जौन बा चारों कोई छितराई, छितराई, भितराई के सोवत आहत गई। निकर बहरे। कहाँ है रे? यह देखा चली यहाँ अइया। ए, का करत रहू? का है, काहे चिल्लात है? चिल्लाई ही ना। में आफत कइ देत है। नहीं तो हर पूजा करही ना चिल्लाई ही ते। सब में आफत कइ दिया है। हम गाँव में घामे घूमत ही। का घूमत है? का करते? का करे गवा रहा? छाहे में रहेगा। जवन हियाँ टीक के बैठी है ना, ऐसे गगरी फुलाई के खाई के ढेकरात बैठी ओलरी सोई है ना, उही बरे गए। काहे बरे? और का? काहे? हम का जानी काहे बरे गवा रहा, काहे बरे नहीं? नहीं, तू उपवास करती है, हम काहे बरे गवा रहे? नहीं। का हमका टिपक दिहे है, पहले बतावा। का नाय दिहे ही? का दिहे है? ई का लगाए है? तू दिहा है हमके? नहीं, तोहर भाई बाप दिहे हैं। हमार भाई बाप दिहे ने, समझा कि बोलू जी नहीं? नहीं भाई, ताई जब हम समझ लियो, बहुत बड़ी बात बोलू। हमेशा ना मारे के रापट ना बाबा करा, समझा कि नहीं? 1 रुपया तो देबा ना, जो ना है ले जाबा, अपने भाई बंद के दे देबा। नहीं तो 1 रुपया बरे तू तबाह भैया है ना। कै रुपया दिहा है कमाना है तब? कै रुपया लेबे रे? कै रुपया लेबे? कै रुपया दिहा है? कै रुपया लेबे तै? कै रुपया दिहा है तै हमके? कै रुपया दिहा है बोल? जितना कमा के ले जाते तो दे देत ना अपने भाई के, दे देत अपने महतारी के। कै रुपया दिहा है हमके? तोका ना दिहे? नहीं, हमके एको रुपया नहीं दिहे है। बिना दिहे तै जो ना है हियाँ इतना फैशन सजा के खड़ी है। ई तोरा फैशन से नहीं सजी है, समझे कि नहीं? नहीं। ये हमार भाई बंद दिहे हैं। हाँ, भाई बंद दिहे हैं कि अरवा दिहे वो भगवान ही जाने। वो तो ये अरवा, अरवा जिन की है, समझे कि नहीं? हमार भाई बंद दिहे हैं। तोर भाई बंद दिहे हैं? हाँ, कौन अब भाई तोरे बहनी कैसे कही था? कौन भाई बंद है तोर रे, रोज रोज तोका देत रहा थी? दुनिया में और केहू तो नहीं मिलत बा। कोने भाई बंद के बताई? नहीं, के बात तोका जो तो कोनो भाई, तो कोनो के जो ना भाई होबे। ओ, का, बस और कुछ बा नाई। ज्यादा हमके ना मुना भी रहा कर, समझे कि नहीं रे? तो गज के साफ शुद्ध शब्द निकाला कर रे, समझे कि नहीं रे? पहले तू तुरंत का? तोर माई बाप तोका बोले नहीं सिखान का, ना, कैसे बोला जाता है? नहीं, हमार माई बाप नहीं सिखाए हैं। भाई, कही देब ना, सही हो जाबू, बड़ी बोलता खुली है, समझू? चल बर्तन माज, चारों कोई छितरा के बैठी है। बगैर गलती के हमके मरबा ना। नहीं, तू गलती ना करत हू। का किया है? ई काहे बरे पतीला फेंका बा, ओना है के यहाँ कहती टाठी लोटा, वहाँ कहती टाठी लोटा, और वहाँ कहती खोरिया, यहाँ कहती बाल्टी खोरिया, वहाँ कहती कितना करी दिन भर? चार ठीका देला है तो फेंके ही ना, खाई पी ना। जिन होवाए होते। तोरे साहुरान तय होवाए है, समझे कि नहीं? हम अकेले नहीं होवाए है। ए, साहुरान जिन होवाए है, बताए ते बड़का हुआ। चो मार के तय काम कर बस। ना करब। ना करबू ना तो दूसर मेहरारू लिया ले, तहीं जौन है नाक रगड़ के मर जाबू, तोका फिर समझ में आ जाए। जा लिया ले, तोरे औकात हो। औकात तो है ही बे। जा लिया ले जा। तोरे यहाँ चाल पे ना दू ठी ना चार ठी आऊ। जा, तोरे गाड़ी में दम हो, दू ठी नहीं तो 1000 ठी लिया। जा लिया। हाँ। बल भर गिराए के मारा, जे आई ऊ के मारा, तहू के मारा। हमहू बल भर गिराए के मारा, अब हमहू मारे जाने से। आओ फिर होई जाए, आओ। जा, पहले जा, पहले दिहे तो एक खिया भाई, का करे ऐसे कइ लिहू है? दिहत रहे। उ तोर इज्जत करत है बस। इज्जत करत है। नहीं, जौन आदमी की इज्जत करेगा, वही करत है कि इज्जत करे ला यही ने। रेरी तेरी मारत। इज्जत करे ला है ना। हाँ, जे कोनो चीज के सहूर बा ना, आई माई बाप सिखान ना वही कोनो जे इज्जत करत है ना, हाँ। रेरी नाहीं मारत। तई बड़ा हमार इज्जत करत है ना। नहीं तो हर यहाँ कहती समय कहती वो खदेरत है ना, इज्जत नाहीं करता है तो। अगर इज्जत ही करत होते ना आज ना, तो ऐसे तई थोड़ी ना बोलते। चलिए। भगवान ऐसे करे तोर मुँह ना हो जाए कुकुर। अरे भगवान करे कि तोर मुँह ना एकदम से ऐसे, ऐसे का कह सकत हू तू? तोरे का और हब्बई बा? अरे हमरे का और ना बा, तोरे का और बा, बताओ का बा तोरे, बताओ। हमरे का बाटे? त इहे नहीं, का बा, का बा, बताओ। ज्यादा करबे त हमरे ऊपर रुआब देखाबे। नहीं, केकरे ऊपर देखावे, घामे से चला आवत है ना कि एक लोटा पानी दे देई, त जाए के हुआँ घरे में टांग फैला के सोवत यह कुल बर्तन चारों के छितराए हा। जा, जौन लिया उहे दूसर वही के दे दे पानी तो कर लिया के हम कह दे। घर छोड़ के चली जाए। काहे छोड़ के जाई? नहीं। ऐसे कैसे आई है का जौन छोड़ के चली जाई? ऐसे तैसे आई हो तो लड़ाई बरे आई है का? हाँ, लड़ब। लड़बे तई, लड़, लड़ तई। हमके बार बार मारे ना, ना बता। नहीं तो का करबे? बताओ का करबे तई? का करबे? बोल। का करबे बता? का करबे? बोल। ए, बोल ना। बहुत बड़ बड़ बोलत है। देखा था, घामे में जाए के हुआँ जौन है मरत है अटक के, दूसरे बारे करत है, इनकरे बारे नाई करत है। रंगाई के पहिर ओढ़ के जौन है घरे में सोवत यहाँ है, खाए पी के गगरी की नाई पेट फुलाए के। सब चीज के हमका खाए, अगर खाए पे चढ़बे ना तो मुँह देबो वहीं फिर। और हम? हाँ। तोहका खाए पे हम ना तोहका खाए पे चढ़े ना, तै का ते कब दिहे? तै तो खाए को लड़ी है, हमका दिहे खाए के? हाँ, बगैर बनान चापे पड़ा रहत है नहीं, ना। सवेरे से जौन है गए हुआँ काम करिए, भाई, आए तो वो जौन है ते खाना पानी नहीं पूछे। ना पूछब जा। काहे बरे ना पूछब? अब अगर पूछे तो हम ना पूछब। तो चल घरे से भाग, घर छोड़, हट। चल घरे। ना जा। काहे ना जा? ऐसे थोड़ी ना आई। काहे ना जाबे? ऐसे काहे जाई? तब कैसे जाबे? जूता चप्पल लेबे? जूता चप्पल लेबे? बोल। जूता चप्पल से मारबे ना तो हम मार दे, चाहे जौन चीज है, बताई देते। ते मार फिर। हाँ। नहीं मारते। ते मारबे हमका चप्पल से? नहीं, तोहर पूजा करी। नहीं तो तोहका हम आरती उतारी, जब आबे तब हमके बरबराबे। आरती जिन उतारते, केवल टाइम पे खाना पानी दे देवा कर बस। हाँ, बेगर टाइम पे दिहे घर दुआर चिक्कन। भवा है ना। तोहरे टाइम पे दिहे से ऐसे ना आए भया है। हाँ, तब के देता। माई पाल पोस के बड़ा करे बा, समझी? माई पाल के उनका बड़ा किहे से आई है बड़का बतावे। नाही तुहई रहू, तुहई कुल करे यहाँ। हाँ, हम आइन किहा हा। का करे रे? ज्यादा माई के ना करा करा बाखान, समझा कि नहीं? देख, होश में होई कि तब बोला करता है। तब होश में होई कि बोला कर। कैसे होश में होई, हमरे त इहे नहीं समझ में आवत। आज तई बताओ कि हम कैसे होश में होई, बताओ। तई हमके काहे करत है? तई कैसे बोलत है? अरे तई हमार मेहरारू है तो उसी ने कौनो बहर के दूसरे मेहरारू से मांगी का खाना? दूसरे मेहरारू से मांगी का पानी? हम नहीं बनाए के देत का, दूसर के देत का, तो का बनाए के रे? सवेरे से आई यही यहाँ उपवास करता ही। बड़ा सुबेरे से आई। सवेरे से काम करे, वहीं यहाँ आए तो उपवास, अबे एक दाना अन्ने के मुँह में नाई गवा। और तू का करे यहाँ? कुल बर्तन हियाँ चारों कोती फैलाए दे, खाए पी के जौन यहाँ ओलर के यहाँ रच्चू खाना खड़े हूँ ना बे। ऊपर से खाना नहीं बाटे। तो चल, चल दे खाना, चल दे खाना दे ना, घरे में बात खाना। चार ठी का देला हम खाना रही का? चार ठी का देला हम तो हमरो हिस्सा रहे चाहे खानवा। हम का जो ना सुबह बना के रख दिए, जा खा। तो तहू दिन खाए होते, चार ठी का देला खिया दिए होते। हम काहे ना खाई? काहे ना खाबे? काहे खाए लिए थे? चक्कर में चली हम उपवास करी का? नहीं तो हम केकरे चक्कर में कमाए के रहे? हम का जानी केकरे चक्कर में करे? जेकरे चक्कर में जाते कमाए बरे जाऊ इस माँ। नहीं, केका देता ही बताओ? माई बहिनी देता जा, माई बहिनी से माँ। कौन माई बहिन रे? हमसे जो करे, करे ना करे। तो ओका लेके हम परदेस में आए ही तो माई बहिनी के देता ही। हमका जानी कि हमका परदेस में लेके आए थे, इज्जत से रखते तो रही। इज्जत नहीं तो कब इज्जत से रखत है? और का, रखते ही है। कब इज्जत करे ही? जितना कमाते है सब ले जाके माई बहिनी के लगाई देते है, खाता में दे देते है, हमका देते का? यही का पहिरे है, के बनवाए से? तय नहीं दिए है। नहीं, तब के दिए? नहीं पहिने। कौनो दूसर भतार रखे है का? ई दूसर क्यों दिए का? हमार दूसर भतार नहीं रखे, हमार भाई बंद दिए, समझे कि नहीं? तोहार भाई बंद हरदम जामा रहत हिन। नहीं, जब देखा तो भाई बंद जामा रहत हिन। नहीं, तोरे का जामा रहत हिन, हमेशा जब देखा तब आज पैसा पाए तो कल पता नहीं घरे पहुंच गया माई बहिनी के लगे, भर दिहन माई बहिनी के लग जाए के। जब कुछ पड़त है तोहरे नैहरवा में ना, कहबू कि चला हमरे बहिन के बियाह परा बा, हमरे भैया के बियाह परा बा, हमरे भैया के बिटिया भई है, है ई दे के है, है ओ दे के, हम केका का दिहे? हाँ? हम केका का दिहे बतावा? दिहे नाहीं है तबही कहते ही है इतना। हाँ, तो बिल्कुल कहा हमने, हर जगह तो तय देता है, कुछ भी पड़त बा तय लुगरी उठाए के चल देता है, नाहीं जाता ही तो झगड़ा करता है। हमार हक बा त करब ना का? जब हमका पैसा धेला ना देबे त कहाँ भब्बे? तोर हक जैसे बा तोरे माई बाप के ऊपर ना, वैसे हमरे माई बाप के ऊपर हमार हक बा, हमारा हक उनकरे ऊपर। वो हमका कैसे कहती? कैसे उनका कितना दे दिए हम? तै तो दे देता है, हमरे कमैया देते ना हुआँ। तोर कमाई नहीं दे, समझे कि नहीं? तो आज बताओ कि केकर कमाई देते हुआँ? हमार भाई बंद देते हैं। ई कनवा कैसे खाली हो गिरे तोर? ए, कनवा कैसे खाली हो गया? ओका देखी, ई कान कैसे खाली हो तोर? ए! पैसा ना देबे तो बेचब तो हब्बे, जौन चीज रही सब बेचब। भाई, बनवाएस के? बनवाओ चाहे ना बनवाओ। दे के आए ना तो अपने माई के? हाँ, दे के आए, का करबे? काहे बरे दी है? ऐसे दी। बनवाए के रहा? तै थोड़ी ना बनवाए। आज तोहर माई बीमार होई गई है, तो जौन है तू एक गौ बेच के दे आई है। देब हब्बे। चल तहूँ घरे से भाग। चल। अब तोका बहुत देख लिए, चल, हट, लौट के जिन आए, चल। हाँ, जात है। चलिए, यहाँ एकदम मारे यहाँ जीवन नरक मचा के धई दी है यहाँ, कुतिया कजनी कहाँ के। ये नहीं, एक ही दुनिया, देश दुनिया में मेहरारू है ना, और कोई मेहरारू ही नहीं है। मारे यहाँ एकदम नाच नचाए दिहा है हमका, न खाना, न पानी, न दाना, चारों के जहाँ से आवा हुआँ इनकर नाटक सुना। कुत्ती कजनी कहाँ के। हमका भगाए त हन, मगर ऐसे थोड़ी ना जाबै। अपन सब झोला झंडी कपड़ा लै लेब तब जाब, ऐसे ना जाबै। अब कहाँ, कहाँ, कहाँ एहर आवत यहाँ? एहर कहाँ? ए, हियाँ कहाँ? तोरा ऐसे भगाए भाग जाब का? हम अपन सामान ले आई है। कवन सामान बा तोहार हियाँ? हाँ, झोला झंडी भले अब। कवन सामान? कवन झोला झंडी? जौन हमार सामान बा, कपड़ा लत्ता। ले, जल्दी ले, जल्दी ले, जल्दी ले, लेके निकल हियाँ से, चल। चल, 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 जल्दी लेके भाग हियाँ से। ले, चल, चल। चल, निकल, निकल, निकल। देखा अबे, टाइम जिन लगाओ, तुरंत, तुरंत चल। चल, जल्दी निकल, जल्दी निकल, चल। चल, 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 हट। ज्यादा धक्का ना देवा अरे, कर। धक्का तो हम तोहका ऐसा देब कि तू हियाँ से डायरेक्ट ही जाके हुआँ गिरबू। समझू? यार, इतना घास जामे बा, हरदान एका उचारत रहे, तबो जामी आवत बार बार। देखा त कितना बाढ़ी उचरता ना, ना हंसिया खुरपी लइके आई हो त काट दिहे। जना केउ रोवत बा का? हाँ? इधर केउ ना देखात है? अरे, के दीदी काहे रोवत ही आवत इधर से? का भा? का रोवत हो? गिरो, गिरो। के मारत तोहका? हमरे नहीं घरे से मार के भगाइ दिहेन। ए दीदी जिन रोवा, तोहरे भैया का भेजब। जब वो तब हमके हमेशा मारत रहत ही ना, आज तो एकदम हदे पार कर दिहन, मार के एकदम से हमके भगाइ दिहन जो ना। चुप रह ना, तोहरे भैया भेजब ना, जब देखा तब तू तो रोज भगिन रहबू, कहब रहा, रहा बिट्टी तो ना रहबू, चल देबू। चला अब जब तक भेजन तब तक जाऊ जिन। रच के फोन कइ देई, कहीं खाना नाहीं बनाई पाए, बताई। चल देबू बैग ले, कहबू जात है भौजी, तो मैं जाग जा रोवत हो, तो चल देबू लइके, कहबू जात है भौजी, चला, रोवा जिन।